माई रुआवै लखन लिहे कोरावा, अबै भैया होई जइहैं भोरवा नाय। राम माई रुआवै लखन लिहे कोरावा, अबै भैया होई जइहैं भोरवा नाय। अबै भैया होई जइहैं भोरवा नाय। खोला ना भैया दुइनौ नयनवा, तड़पेला मोर करेजवा नाय। अबै भैया होई जइहैं भोरवा नाय। खोला ना रे भैया दुइनौ नयनवा, तड़पेला मोर करेजवा नाय। राम माई रुआवै लखन लिहे कोरावा, अबै भैया होई जइहैं भोरवा नाय। अरे बड़की जीजी, अकेला अकेला लहराए हयो। का करी दखिनहा बहिनी, बनाए खाए छुट्टी पाएन, बैठी रहन, हम कहन लावा अकेले है गौबई करी। भले हयो जीजी, अकेले रहा तू, मस्त रहा थी। और का बहिनी, जानती नहीं हउ गाँव का कवन हाली बाटे। अबे चार छह जनी के लगे बैठा, बोला बतला बहिनी, का मुँह से निकरे, का ना निकरे, वही पुछौल झरौल हुए, तब के बहिनी चले झगड़ा करे सबसे। सही कहती हउ जीजी, चार जनी के लगे बैठा, चार मेर के बतकही हुआ थे, बवाले हुआ थे, जान लिया। यही के मारा तउ दखिनहा बहिनी, हम तो सबके लगे उठब बैठब सब बंद कइ दिहन। के चले बवालबाजी करे? सबसे अच्छा बा बहिनी अपने घर के काम धंधा करा और जब छुट्टी मिल जाए आराम से अपने घरे दुआरे बैठा। अच्छा हे बड़की जीजी, एक बात ही ना सुनियो। कवन बात दखिनाही? हे जीजी, ललका बहुत जोर बीमारी हईन। हाँ रे दखिनाही, ई बतिया तो हमहू सुनेन है, लेकिन बहिनी मौका नाय पायन कहियो जाए का। चली कहियो देखी आवा जाए। अरे जीजी, हम तो कलिहे पता पाएन, और काल्हि मौका नाय मिला, आज टाइम निकाले है। चल तू देखी आवा जाए जीजी, पता नाय का भवा बेचारो का। अरे हे दखिनाही, हो देख, ललकी के मनसेधू आवत है, चली वनही से पूछ ही लिया जाए, कैसी बात है ललका। हाँ हो जीजी, आवत तवा है। बलावा जीजी, बलावा, बलावा, पूछ लिया जाए, नहीं से हाल चाल पूछ लिया जाए। हाँ, पूछ लिया जाए। जीजी ठीक ठाक भई हुए तो एक दो रोज के बाद चला जाए। अब ज्यादा तबीयत खराब हुए तो बहिनी आजे चली देखी आवा जाए। प्रणाम भौजी लोग। खुश रहा भैया, जिया नीके रहा। ए भैया, हियाँ आवा। और कहा भैया, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ भौजी, और हाल चाल तो सब ठीक है बाटे। यह मलकिन हमरे बहुत परेशान हैं। हाँ भैया, हमरे सब सुनेन है। आजे अवैया रहन तोहरे घरा, तोहरे मलकिन का देखे। और बड़की जीजी हमहू यह बतलातीन रहन बही के। तो भैया, कैसी बाटे तोहार मलकिनिया अब? कुछ आराम आराम भवा कि नाय? कहाँ आराम होत बा भौजी, और ज्यादा परेशान हो जाती हैं। तब भैया, कौनो बढ़िया डॉक्टर के ले जा देखावा, और देखा के तिनची बढ़िया दवाई वाई ले दिया, तब ना आराम होए। अरे भौजी, एक से एक डॉक्टर का देखायन, चार पांच डॉक्टर का देखाए चुकेन। दवाइया तो लौते है बढ़िया, क्यों हम दवाइया में कमी ना करत है भौजी। दिक्कत ई बा ना कि घरे केउ करैया धरैया नाई ना, तो वो अपन खाना वाना बनावे थिन, उठ के बर्तन वर्तन मांजे लागा थिन, कमावा पर जात है ज्यादा, वही से और परेशान हो जात है। अच्छा हे दखिनहा भौजी, अगर तुहैं टाइम होए तो दुई चार दिन हमार घरा संभाल देतिउ। अब ये खाना पीना बनावे के बाटे, अगर बनाए देतिन तो तिनची आराम मिल जात, हमरे मालकिन का जल्दी ठीक आ जातिन। करे तो हम कह दीत भैया, हमें दिक्कत ही ना आई ना, लेकिन जानत हया हमरे बूढ़ा ऐसे ही परेशान है चलती हैं। अब्बे हम चली आई तोहरे घरे, तोहरे मेहरारू के संभारे, तो हमरे बूढ़ा के देखे भैया। और हमार भैंसिया नकचानिन ब्या, चाहे जब बच्चा दे दिए। अब रात बिरात मान लिया भैंसिया हमार बच्चा दे दे, हम ना रही, तब तो दिक्कत ही होई जाए। तो बड़की भौजी, तुहिन का मौका हुए तो दो चार दिन संभार दिया हमरे मालकिन का। मौका कहाँ रहत है हमका भैया, मौका तो नाई ना, लेकिन तोहार मेहरारू हमार बहुत पक्की सहेली हुए। तो भैया अपने सहेली के हम परेशानी में नाई देखि सकीते। अगर दुई चार दिन के हेल्प करे से ठिकाए जाती हैं, तो चला हम दुई चार दिन संभार दी तोहार घरा। बहुत बहुत धन्यवाद भौजी, बस चारे छह दिन हमरे मलकिन का संभार दिया, ओकरे बाद की जान ठिकाइन जाए, ठिकाए जाए करबे करिहैं। चला ठीक बा भैया, काहे ना संभार दिया भाई। आज का तोहरे ऊपर परेशानी बा, हम मदद कर दिया थई, बिहान का हमरे ऊपर कौनो परेशानी हुए, तब तोहरे सब तो हमार मदद करबा। सही कहती हो जीजी, मुसीबत में मदद करे के चाही सबके। अच्छा ठीक बा भैया, तू जा, चल अपने घरे, आ जाई हम भैंसिया वैंसिया अपन बांधी दी, कोयर वोयर खवाई दी, अपने बिटिया से कह दी अपन खाना वाना बनावे, बताई दी सब्जी वब्जी का बनावे के बा। तब वही लागे अब हम आउब तोहरे घरे। त जीजी, तोहरे घर त करैया हइये है, तोहार बूढ़ा है, बुढ़ऊ है, बिटिये तोहार दुइ ठो तैयार हैं, बेटवा है, और बड़का उ हइये है। ना हुआ जीजी, त 4-6 दिन निजी कई के इनके घर रहा, अपन अच्छे से देखभाल कई दिया। हाँ, हाँ, हम निजी कई के रहा बहनी 4-6 दिन, लेकिन आज चली जाई घर, सबका बताए त दी। चला भैया, तू जा घरे निधरक होई के, हम अब संझा ले आउब। इहे जान लिया बड़की भौजी, तोहार ई एहसान जिंदगी भर न हम भूला। अरे चुप रहते भैया, हमार एहसान वाली कवन बात बा, ई तो हमार फर्ज हुए। अच्छा ठीक बा जीजी, अब हमहू चलत हई। चला बहनी, चला, चला, हमहू चलत हई, चला। ए बहनी, आज मौसम ठंडा बा। कलिहा रतिया खूब जोर पानी बरसा हमरी वरिया। तोहरा सबकी वरिया बरसा बा बहनी कि नाय? अरे बहनी, हमरे सब तो वही छता पे आपन बिछा बिछाए वाली रहन, सोवत ही रहन एकदम घर्राटा मार मार। तने बहनी पाटा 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 बरसई लागे भगवान। हम तो कही बहनी 2-3 दिन बुंदियान रहे और बुंदिया चला गा रहे और आजा बुंदिया चला जइहैं, लेकिन बहनी 3-3 दियर मा ऊ जोर पानी, ऊ झम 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 पानी बरसा कि तुमसे काव कही। एकदम कथरिया वथरिया बहनी, हमरे सब वसरवा मल्ला रहन, वसरवा मल्ले बौछारी आवती रही। कथरिया वथरिया चदरवा दरवा कुल भीज गा रहा। लागत बा बहनी भगवान मनसाए गा हैं, अब बरसइहैं पानी। हम तो कहत हई बहनी जैसे कलिहा बरसाए रहे वैसे आजा रतिया में बरसाए देते तो मजा आए जा सोवई मा। बिजुरी चमकई मिया घघना बरसई, भीजई मोरी धानी चुनरिया नाई। बिजुरी चमकई मिया घघना बरसई, भीजई मोरी धानी चुनरिया नाई। देखा भैया, अब हम आइ गए हई, अब तू टेंशन ना लिहा, जल्दी तोहार मेहरारू ठीक आइ जाए। लागत बाटे चमेलिया के माई के कमजोरी होई गई बा, खूने कमी होई गई बा, तबे झुरान चली जात बा। अब का भवा है भैया, कैसे अचानक बीमार होई गई ललका? अरे भौजी, पता नाई का होई गवा, अबहीं तो ठीक ठाक रही, अचानक तबीयत खराब होई गई, कुछ समझई में ना आवत का होई गवा। यही गर्मिया से भैया, गर्मी बहुत बिकट ही बाटे। इतना घाम हुअत है, ये घामे में जन 1-2 घंटा निकल जाए ना, तब अच्छा अच्छा मनई के तबीयत खराब होई जाए। बात तो सही कहत हौ जीजी, असहनीय घाम हुअत बा ऐसे ही। ये जान लिया जीजी, जे सही लई जात बा, सही लई जात बा, और जे नाई सहत बा जीजी, ओकर तो तबीयत तुरंते खराब हुअत बा। दूसरे का कही जीजी, एक दिन चली गए रहन खेते, घाम में चरी काटे, लौट के आए जीजी, उ जोर हमार पेट झरा, उ जोर झरा जीजी कि तुमसे का बताई। एक हफ्ता ले दौड़न है, तब जाके ठिकानन है। हाँ, तो उहे कहत हई बहनी, गर्मी बहुत ज्यादा बा, ई गर्मी से तबीयत खराब होत बा मनइन। इतना गर्मी में बहनी, दिन भर में 3-4 लीटर पानी पिए के चाही सबका, तब जान लिया ठीक ठाक बा। अब जहाँ पानी पियब कम करत गया, तहाँ बीमारी धरी। हम खुदे बहनी 3-4 लीटर पानी दिन भर में पी ली थी, ज्यादा वही पी जाती हुआ बहन। पानी पियम त भाई बिल्कुल कोताही नाहीं करित बहनी, बगले पानी भर के धरी रही थी मटका में, और जहाँ पियास लागत बहनी बस तुरंते घट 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 मार दी थी। चिंता न करा भैया, ठिकाई जइहैं, यह गर्मी सर्मी यहाँ लाग बाटे। और तिनची खाए पिए के इनका ध्यान रखा, बढ़िया बढ़िया चीज लाके खवावा, और सुई दवाई अच्छे से करावा, बाकी तो हम देखभाल करे ताई है ये है। अच्छा ए भैया, का बने? ला बतावा, जाई हम अपन किचन में, जौन बनाए खोए बनाई बनाई। का खाबू हो ललका बहिनी, का बनाई? करैला के सब्जी बनाई दी? अरे दीदी, हमें करैला फरैला नाई नीक लागत। तब बहिनी, डॉक्टर तो तुहे हरियरे सब्जी खाए के कहे होइहैं ना, तब हरियरे सब्जी खा। ए भैया, जाया बजरिया ना, तब पलकी वलकी बिकात हुए तो खरीद ही लाया। पलकी वलकी साग बनाई दिया खइहैं, तब खुनवा बाढ़े। अच्छा ठीक बा भौजी, एक ठो पर्ची बनाई दिहु और जवन जवन लावे के होई हमार लिखी दिहु, हम ला आउबे। अच्छा ललका बहिनी, हम जात हई, आए, अपन दवाई ववाई टेम टेम से खाए जाए और भगवान करे जल्दी ठीक होई जा। जात हई बहिनी, फिर आउब संझा सबेरे, एक दाईं तो धावा मरबई करब। चलो भैया, हम पर्चिया बनाई दे दी और जा तू सामानवा ले आवा, हम चली खाना वाना बनाई। पहिले से कुछ आराम बा मलकिन? मुड़वा हलकान बा कि नाय? हाँ, हाँ, हलकान बा मुड़वा। अब ओतना नाय पिरात बा। अच्छा ठीक बा, हम जात हई बाजारे, कुछ खाए वाए के होए त बताई दिया, लेहे आउब। का लउबा? जवन खाई थी तवन डॉक्टर मीना है कह देहे हैं, उहे चटई चाउमीनिया खाए के मन कहत है। अरे चाउमीनिया खाए खाए तो बीमारे भए है तू। डॉक्टर कहे हैं चाउमीन उनके आँखें न देखाया, चाउमीन खाबू तो और बीमार होई जाबू। रहा दिया, जब जवन चीज खाई तवन लउबे न करबा तो जवन मन कहे तवन लेहे आया। जात हई फल फ्रूट लाई दियब और काजू बादाम लाई दियब, अपन एका कुल खायू, एसे ताकत हुअत है। जा, जवन मन कहे तवन लइके आया, हया। कहत हिन बहिनी, जब मौका मिले तो चौका मार दिए के चाही। बार बार भगवान अवसर नाय देते, जब अवसर मिले तब ओकर भरपूर फायदा उठाए लिए के चाही। कहत है बहिनी, ढेर ढेर सामान लिख देब है, और जब लइहैं ललकी के मनसेधू कुल सामान, तब हमा से निकाल निकाल आधा आधा कुल धइ लियब अलगे थैली में, और ओका पहुँचाए देब अपने घरे, अपने बिटिया के बलाई के। हाँ। लाओ भौजी, बनाई पर्चिया, दिया, ले आई सामान। हाँ, हाँ, देवर जी, लिया, लिया, बनाई देहे पर्चिया। जा, ले आवा, जवन जवन लिखे है, तवन कुल ले आया। अच्छा, ठीक बा भौजी, ले आउब। कौनो चीज घटे ना तो तुरंत हमें बतायू। अरे, चिंता ना करा देवर जी, जवन ना घटे ना, उहा हम तुमसे मंगाई लियब। वैसे बहिनी, अपने घरे हम खाना वाना नाय बनाई थी, होएगा बहिनी 10-12 साल चूल्हा का मुँह नाय देखे है। उहे बिटिया हमार खाना पीना बनावत है, लेकिन अब ललका खिया आए है, तब लटर फटर आपन बनाई दियब कैसे हो, हैं? टहल कम करब बहिनी, आपन फायदा ज्यादा निकारब। देवरानी बार बार ऑर्डर ना चलाया करो, देवरानी बार बार ऑर्डर ना चलाया करो, अपनी जेठानी को नौकर ना समझा करो। देवरानी खाना बनाना मुझे आता नहीं, देवरानी खाना बनाना मुझे आता नहीं, खुद बनाओ या होटल से मंगाया करो, खुद बनाओ या तो होटल से मंगाया करो। देवरानी बार बार ऑर्डर ना चलाया करो। मजे टाइम होइ गए बहिनी, चली अब तिनची चूल्हा चौका के इंतजाम करी। चलत हई भात वात चुरउब, आटा वाटा सान के धरब, तब ले की जान देवर जी सब्जिया लइके आइ जाए। ला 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 ला। अरे बहिनी, ललकी के हसबैंड से कहे रहन पलाकी लिहे आया, और कौनो हरियर साग लिहे आया, त देखा बहिनी, चौरैया के साग ले आए है, पलाकी के साग ले आए है। अब बहिनी लिखि देहे रहन गोभी, तब गोभियो ले आया है। एक ठो हमार मनसेधुआ बहिनी उछिन्नी गाड़ा, एक महीना से कहत है कि मटर पनीर लाई दिया, मटर पनीर के सब्जी बनाउब, पूड़ी छानब, लेकिन एक महीना से ज्यादा होइगा बहिनी, अबहीं तक मटर पनीर ना आई हमरे। लेकिन बहिनी, भगवान त हमार किस्मतिये खोल दिहिन। अब ललकी के मनसेधू से अपने मन का कुल सब्जी मंगाए मंगाए अब बनाउब, अब खूब खाब मजे से। हाँ? भात चुरि गा बहिनी, एका उतार दी, और साग त बनाई लेहे हई, और सब्जी काट के बनाई लेहे हई, एतनी धरे हई, बाद में बनाउब, साग बनाई लिहन। चली अब रोटी हाली हाली सेक दी, तब वही लागे परस के लइके जाई, दई दी ललकी खाए। बाबा बहिनी, दखिनाही नाय हामी भरिस, नाय दखिनाही आइ गए हुए बहिनी, तब तो हमार पत्ता ही काटी जात। अरे तो बहिनी, सबके नसीब में नाय फ्री के अन्न खाए के लिखा रहत, हमरे नसीब में लिखा बा। रोटी वोटी बनाई लिहन बहिनी, अब चली खाना परस दी और ले जाई पहले ललकी के दे आई, तब वही लागे अपना खाई। ललका क हसबैंड आज पार्टी में गवा है, कहीं हम खाए वाए के आउब। जीजी, ए जीजी, का बनावती है? अरे ललका बहिनी, का करे तू उठ के आवे लागियो? अब हम वही लागे दई ना दीत खानवा। अरे जीजी, वल्ले वल्ले जीव अकतात रहा, हम कहन चली जीजिन के लगत थोड़ी देर बैठी। ए बहिनी, थोड़ी पलाकी के साग बनाए है तोहरी ताईं, और सूखी सब्जी बनाई दे है, दाल बा, भात और रोटी। चला चला, हम परस के लइके आवत है। चला बहिनी, चलत हई लइके खाना वहीं, चला हमहू खाई ले, वहीं तुहू खाई ले। अरे जीजी, ई अरहरिया के दलिया में घिया काहे के डारे है? हम घिउ नाय खाए। ए ललका बहिनी, ई तोहरी ताईं नाय निकारे है, ई त हमार हुए। ए, ई वाला तोहार हुए। तुमका डॉक्टर कहे हैं कि हरियर साग सब्जी खायो ज्यादा, तब तोहरी ताईं ये साग वाग बनाए है। चला, चला। हाँ बहिनी, ललकी खिया डिब्बा डिब्बा घिउ धरा बाटे। चांस मिला बा बहिनी, खाए खाए मोटाई ली खूब। तिनची और सेहत बनाई ली। अबहीं त हमार मनसेधुए देखे डरात हमका, तबने हमार पूरा गउँवा हमें देख के डराए लागे। अच्छा जीजी, अब हम नहाए लिहन, हम जात हई। अब चमेलिया बापा से कह दिया कपड़वा हमार छाँट ही दई है। ए ललका बहिनी, तुहू गजब हयू, हम हई ना कपड़वा छाँटे ताईं। तू जा, तू चला खटिया बैठा आराम करा, अब हम कपड़वा छाँट के फैला दिया तहार। रहा दिया जीजी, अब तू बड़ी बड़कवा हयू, तू से कपड़ा छँटाई। त का भवा बहिनी, का हुआ नीके सूखे हयू जौन छँटावत हयू? परेशान हयू, करे लायक ना हयू, तब करत हई ना। इतना चलत है देवरानी जेठानी में, जा, जा तू आराम करा, अबे हम छाँट धोए तब आवत हई। ठीक बा फिर जीजी। देखी तो चली गई कि ना आया बही? गई, गई, चली गई। वैसे भी बीमारी है ये बाटे, दोबारा लौट के तो आए ना। हेलो, जल्दी, आ एक ठो झोरा लिहे आए। झोरा? ऊ का करे ताईं माई? अरे नानी, 72 सवाल न पूछा, जतना कहत है उतना करा। आ सुना, एहरी दुआरे कहीं ना आयो, पिछुआरे कहीं आयो, पिछुआरे कहीं। हाँ, अपने काकी के घरे आवा, पिछुआरे कहीं। तो हुआँ तो दरवाजा लाग बाटे, कैसे वहीं की अउबे माई? अरे नानी, तू आवा, हम खोल दियत है खिड़किया। अच्छा ठीक बा माई, आवत है। ललकी का हसबैंड 1 किलो निरमा लाए है, बहुत बढ़िया वाला निरमा हुए। एक बट्टी साबुन लाए हैं, साबुनवो बहुत बढ़िया क्वालिटी का हुए। तिनचे भा लगाए दिया, कपड़वा जैसे चमकई लागत है। एक बलाए है बहिनी झोरा लइके, अबे बिटिया हमार आवे, निरमा साबुन कुल धई दी झोरा में, लइके चली जाए। अपन हमार लड़के छटिहैं धइहैं। अब बिहान फिर पर्ची बनाई के दई दिया ललकी के मनसेधू का, कह दिया भैया निरमा धरे रहन नलकवा पे, का जानी बिलार उठाए लइगा कि कुकुर उठाए लइगा कि का उठाए लइगा, पता ही नहीं चलत बा। तो लउबे करिहैं बहिनी झक्का मारी के। जय दिन रहा बहिनी, तय दिन फायदा उठाई ली, फिर ललकी ठिकाई जाए तो कहाँ चांस मिले। अरे बहिनी, हाँ, हाँ बहिनी, सही कहत हयू। अच्छा जिज्जी, ए जिज्जी, यही के मारे हम बहिनी ई सब झमेला में परबई नाई करीत। तूसे कहत रहन तुहू ना जा, लेकिन तू हमार बात ही नाई मान्यू, जाए के फंसी गई चक्कर में। जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी, गैसिया वाली दवाइया दे दिया, पी ली, पेटवा में बहुत जोर ऐंठत बाय। उ का स्टूल धरी बा बहिनी, लइके पी लिया। ए ललका बहिनी, लइ लिया, बगलिए बा। त जिज्जी, कवन वाली गैसिया के हुए, हम चिन्हबो नाई करीत। दे दिया जिज्जी। अरे ललका बहिनी, वहमा से चाहे जवन पी लिया, बुआ आराम होई जाए। हाँ, पी लिया, चाहे जवन पी लिया। अरे नहीं ललका हुए ना, दवाई मांगती रहिन। हाँ, नहीं, नहीं, दिहन, दिहन दवाइया, दिहन। अच्छा हे बहिनी, तोहरे खेतवा में सरपुतियवा फरी बाटे, आज तोरी तो तिनची हमरे घरा पहुँचवाई दिहू। हाँ, हाँ, चला ठीक बा बहिनी, कोहड़वा भेजवाए रहू, लौकिया भेजवाए रहू, हमरे फरे तो हमहू दई दिया भाई। जिज्जी, ए जिज्जी, रुकी रहा बहिनी, 2 मिनट बतावत है। ए जिज्जी, एक गिलास पनिया दई दिया, बिना पनिया के दवाइया कैसे पी? ए बहिनी, वैसे कूच कूच खाई लिया, कभो कभो बिना पानी का खाई लिया चाही दवाई। हाँ? हाँ, हाँ, दखिनहा बहिनी। हाँ, तो ठीक बाटे, पहुँचाए दिहु बहिनी, भुलायु जिन। अब भवानी परे जाए बहिनी, ये हमार सेवा करे आए हैं। जब देखा तब फोन बैठ के बतलइहैं, फोने छुट्टी पइहैं जइहैं वाला के सोई जइहैं, चाहे हम दवाई खाए रही चाहे ना खाए रही बहिनी, कौनो फिकिरी ना। खाना बनइहैं तो पहिले अपना खाई लइहैं, तब हमका लाके दइहैं। ई दीदी के लक्षण हमका ठीक नाई लागत बा। अच्छा, आज हमरे मालिक आवे, तब उनसे हम कहब जरूर। ये भगवान का जानी कवन दंड हमका दे दिहिन, जल्दी ठिकाते नाई है, ठिकाए जाई त कवन जरूरी रहा केहू का एहसान लिए का। ए जी, भले किहा जल्दी चला आया, आज तुमसे हम एक ठो बात कहवइया। सुना मलकिन, अपन वाली बाद में कहू, पहिले हमार सुना। देखा, वही दिन बाजारी गए रहन काजू बादाम लावे, तो मिला नाई रहा। अब आज हम देखा, तोहरी ताईं काजू बादाम लाए दिहे है। 1 किलो काजू बा, 1 किलो बादाम बा। रोज सबेरे उठियो, तो एक मुट्ठी काजू, एक मुट्ठी बादाम खाए लिया किहो। और संझा के, जब संझा होइ जाए, खाना खाए के 1-2 घंटा पहिले, तब एक एक मुट्ठी काजू बादाम खाए लिहू। और दूध तो बधाइन देहे है 1 किलो। कह दिहू भौजी से कि वह काजू बादाम एक एक मुट्ठी कूट के और वही दूधे में उबाल के तुहे देइहैं। वह दूध पीबू तो जल्दी ठीक होबू, ज्यादा ताकत होए। अरे अब हमारा वाली सुन लिया, हमहू कुछ कहत है। देखा मलकिन, गाड़िया में चबिया नाई लगाए है। आजकल देखत है बहुत चोरी चकारी होत बा। पहले जाई गाड़ी खड़ी करी, तब बात बताई बाद में। हे भगवान, का बताई, ये तो हमार बतिया ही नाई सुनते, जब कुछ कहे चाही थे तब। काजू बादाम ले जाई, अलमारी में ताला मार के धई दी, और थोड़े के निकाल ली, कह दी जीजी का खौलाए के दूध हम दे दिए, हमका पी ली। दिहे गोल टोपी गजब करैया पूना, दिहे गोल टोपी गजब करैया पूना। रोटिया बेलना गई संग गए अपना, रोटिया बेलना गयो संग गए अपना। फूट गई रोटी घुसरी गए अपना। हाँ? दिहे गोल टोपी गजब करई बलमा, फूट गई रोटी घुसरी गए बलमा। जिज्जी, ए जिज्जी, का बा छोटका? ए जिज्जी, यही पलेटवा में काजू बादाम लाए हई, इमा अखरोट अखरोट कुल बाटे, एका कुल पीस दिहु मिक्सिया में, आ तो कि वही दूधवा में खौलाए के हमका दे दिहु, उहे हम पीबे। अरे छोटका, कहाँ धरे रहू बहिनी, लइके अबहिं के निकरी? कहाँ कहाँ धरब दीदी, अलमारिया में तो धरे है। अरे तो बहिनी, का करे तू परेशान होती है? चबिया हमका दे दिया, हम निकाल लावा करी। तोहार तबियत ना ठीक बा, झूठे तू उठ के चले फिरे लागत हियो। अरे दीदी, अब एकदम से थोड़ा उ होई गए है कि हरदम खटिया पे पड़ी रही। लिया दीदी, पीस दिया। हम तो कहत रहन बहिनी, चबिया हमका दे दिया तू, अपन हम निकाल के पीसा उसा करी थी, तू झूठे परेशान होबू। अरे दीदी, निकाल के लाए है, लिया एका पीसा, तब दे दिया बाद में। अच्छा ठीक बा बहिनी, लावा फिर यही लागे पीस दी, खौला दी दूधवा। हाँ दीदी, तब तो लेके आए है, यही लागे पीस के खौलाए दिया, अब हमें दे दिया, हम पी ली। लावा बहिनी, फिर पीस के खौलाइन दी। जा तू बैठा आराम से खटिया पर, हम लेके आवत है। अरे हमारी मैया हो मैया, या कटोरिया काजू, बादाम, अखरोट, कुली ललकी बादाम में पीस, दूध हम पीस पीस खाए। हम तो बहिनी कहियो काजू बादाम अखियों ना देखे के पाई। काजू बादाम पीहैं, काजू ना बादाम पीस के देबे। चलत है बहिनी, थैली में गठिया के धइ लियब, और ले जाब अपने घरे। एमा से दुइ चार ठो लइके पीस देब, नाई नवई पीसब, कुल उठाई लइ जाब। हाँ, रोज कटोरे में निकाल निकाल देइहैं, हम लइ जाए लइ जाए अपने घरे धरब। हमार लड़िके खइहैं, हम खाब। का हुआ बहिनी, दूधवा में हेरिहैं काजू बादाम, अब पीस के छोड़ाइन का कहे हैं, पीस के कहाँ पता ही चले बहिनी कि छोड़ा बा कि नाई छोड़ा बा। हाँ, नहीं तो यही धइ दिया था बहिनी, कहूँ लुकवाई दिया था। अब पन्नी में भर के बांध के अब बिलौजे में धइ लियब, अब निकाल लियब लइके घरे। हाँ? ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले, ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मौका मिले तो, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले, मौका मिले तो बन्ना बन्नी के साथ खेले। ओ फैशनदार बन्ना कमरों में ताश खेले। अरे, आज फिर दूधवा एकदम फीका फीका लागत बा। एतना एतना काजू बादाम निकाल के दी थी जीजी का, और पता नाहीं कौन मेर जीजी दूधवा में डाल के उबाला थिन, एकदम स्वादे नाहीं आवत। 3-4 दिन होइगा हमका काजू बादाम वाला दूध पियत, हमरे तीन चार तकतियो नाहीं हुअत बा। पहिलवा भैंसिया के दूधवा केतना गाढ़ गाढ़ रहत रहा, अब तो जैसे एकदम निरगा पानी लागत है, न मिठाबे करे न कुछ नीक लागे। पहिले जब हम खौलावत रहन त एकदम दूधवा गाढ़े गाढ़ रहे और जवन मोट के साढ़ी परी जाती रही। अब तो बहिनी न कहियो साढ़ी परे दूधे में और न काजुए बदामवा जनाए। तो बड़की जीजी के ऊपर हमरे कुछ कुछ शंका होए लागी। अब पता नाहीं काहे उनका बिटियावा रोज आवत है संझवा सबेरवा दुपहरवा, दिना भर में तीन चार फेरी। जब्बे आवत है तब्बे झोरा में कुछ न कुछ लइके जात है। एक दिन कहत रहन जीजी से, तो कहत रहन बाजार के जाई थी सब्जिया लावे, तो वैसे अपने घर के ताई साग सब्जी ले आई थी, तो उहे दी थी अपने बिटियावा का। हम कहन कौन पता भाई मंगावत हुई कि जान बहिनी। जब आई जीजी तबे से हमरे इनके ऊपर शंका बाटे, लेकिन अब कुछ ज्यादा इनके होई जात बा। आज हमरे मालिक आवे उनसे हम कही। पागल है का मालकिन, ये का कहती है? बतावा, बेचारो तोहर मजबूरी समझ के आके तोहर सेवा पाती करत हिन, और दूसरे उनके ऊपर चोरी का आरोप लगावत है। हम चोरी ना लगावत है जी, हम तुमसे कहत है कि हमें ऐसे लागत है। देखा, उतना काजू बादाम लाए रहे, रोज एक कटोरी निकारी थी, मजे एक मुट्ठी काजू ली थी, एक मुट्ठी बादाम ली थी, और कुल कटोरी में धई के दी थी जीजी का पीस के दूधवा में डारे का। अब पता ना कौन मेर जीजी दूधवा में डारा थी, वो हमार लगबे ना करत कि काजू बादाम परा बा। और तब और पहिलवा दूधवा गरमावत रहन तो एकदम गाढ़ होइ जात रहा, साढ़ी पर जात रही मजे के मोट के। अब तो दूधवा जैसे एकदम निरगा पानी, न मीठ लागे न हमार साढ़ी परे। हे न लिया, तू ही देख लिया, दूधवा पे ना है हमार। हाँ तो मलकिनिया, अरे ई दूध हुआ कि पानी? ई तो एकदम जैसे पानी देखाता। पूरे बड़की भौजी घोटाला करती हैं का? अब जानत है, दिन भर फोन बतलइहैं दिन भर, और दवाई वाई मांगब तो कहिहैं लइके खाए लिया, पानी मांगब तो कहिहैं लइके पी लिया। अच्छा, यैसे कहा थी ना, तू हमका बतायू काहे ना फिर कही? का बताई तुमसे, हम कहन नीके बेकारे जब थोड़े बहुत कह देती हैं, वह बहुत बाटे। अब कुछ कह वही दी चली जाए, तब उहो जहमती हुए। सही कहत हऊ मलकिन, मौका पर ना गदहा के दादा कहे के परत है। जाए दिया, जवन करत हुए करे दिया, दुई चार छह दिन के बात और बा, तू ठिकाए जाबू तो खुदे चली जइहैं। छोटका, ए छोटका, का बहिनी हरदम बैठी रहा तू खटिए पे? उठा, कुछ काम वाम करा। हना लिया झाड़ू और झाड़ू लगावा दुआरे भर में। तने टहल करबू बहिनी, वतने जल्दी ठिकाबू। हना लिया, लिया बहिनी लिया, लिया लगावा झाड़ू, या जाई हम बर्तन मांज ली। देखा जी, देखा, कैसे कहती हैं जिज्जी? सही कहत हऊ मलकिन, हमें इनके नियत ठीक नाय लागत बिया, लेकिन अब काउ कहबे करी, अब कहब त बुरा मानी जइहैं। तू बैठे रहा मलकिन, हमहीं झड़ुइया लगाई लियत हई। सुना जी, अब ऐसे काम ना चले। अब जिज्जी से कह दिया, अब ये अपने घरे जाए, हम कइ लेब अपने घर का टहल। जितना ये हमरे घर का काम ना करे आवती हैं, उतना हमार घर बिलवाई दियत हैं। हाँ, ठीक बा मलकिन, अब इनका मिनहा कह दी, अब कह दिया अब बनाई हैं। ए बिटिया, चला झोरा में कुल सामान निकाल के धरे हई। चीनी बा, चाहपत्ती बा, बिस्कुट बा, नमकीन बा, थोड़ी अदरक धरे हई, ओका टोकरी में धई दिहु निकाल के। अब पनीर लाई रहे कलिहाँ छोटकनू, पनीर धरे हई, मटर धरे हई, ले जाऊ बनाई लिहु, दीदी दई दिहु, कह दिहु बनाई लइहैं आज। अब पूरी छानी लइहैं। पन्नी में काजू बादाम बांध के धरे हई, थोड़े नून धरे हई, मसाला धरे हई, मिर्चा पाउडर धरे हई, लहसुन धरे हई, प्याज बा वही में, कुल थोड़े थोड़े धरे हई झोरा में। चला तुहे पकड़ाई दी, तू लइके जा। ठीक बा माई, चल। अरे बाप रे बाप, ई तो बड़की भौजी बड़ी खतरनाक निकरिन। एक मारा तो तुमसे पहिले भाई कहत रहन है कि जीजी का अपने घर में ना रखा, ना फिर बवाले होए। लेकिन तू लइके चला आया, अब चला भोगा। अरे तो मलकिन, का हम जानत रहन इतनी बड़ी धोखेबाज निकरी हैं? चीनी, चाहपत्ती, नमकीन, बिस्कुट, साग सब्जी, फल फ्रूट सब ढोए ले जइहैं। बस बहुत होई गवा जी, अब इतना बहुत ढोए ली ना, अब इनका घर में हले नाहीं देखबा। अरे का भवा छोटका, कौनो बात बा का? केस दुआरिया लाया खड़ी भए है? चला चला भीतरिया चला, चली खाना वाना बनाई। का करे अबू जीजी, अब हम ठीक होई गए हैं, अब हम अपन घर द्वार संभाल लेब, तू जा अपन घर द्वार संभारा। अरे ललका बहिनी, ई का कहती है? अबहीं तो तू नीक के ठिकाने ना है यू। नहीं दीदी, हम ठिकाई गए हैं, अब हमें तू ना ठिकुआवा। अब जा तू अपन घर द्वार देखा दीदी, हम अपन संभाल लेब। लेकिन बहिनी, कलिहा नाई कुछ कही, आज अचानक। अब आज आइ गए है बहिनी, त आज लावा खाना वाना बनाई दी, त बिहान से आपन ना आउब। अच्छा, जवन झोरवा में भर के धरे हयू, वका लइके जवइया हयू का जिज्जी? अरे मोरी बहिनी, ललकी जान गई का? काहे जीजी, का भा? मुँह करिया होइगा का? पोलिया खुल गए तोहार? जा भौजी, हमार मेहरारू परेशान भई रही, वही के मारे तुहे लायन कि आवा दुई चार दिन खाना पीना बनाई दिया, हमरे मेहरारू के संभार दिया, तो तू लूट मचाई दी हमरे घर मा। इनका हमार देखभाल करे के ताई लाए रहे, हमें बनावे खवावे के ताई। अरे इनके करतूत अब्बे बतावे लागब ना, तो सुन लेबा तो तू बेहोश होई जाब। बहिनी, अब हमका बतावे इनका पर जाए, तोहरा सब जनी सुन लिया। कहे विश्वास न परे बहिनी, एक डिब्बा घिउ भर के धरे रहे, रहा होए 1 किलो। अइहे दुइये तीन दिन में बहिनी, ऐसा घिउ हमार चुकाइन, ऐसा घिउ चुकाइन कि एकदम डिब्बा भाई सफा चट्ट होई गवा। कुछ अपना खाती रहिन बहिनी, कुछ अपने घरे भेजवावती रहिन। अउ इहे नाय बहिनी, चार पाँच डिब्बा में हम अचार बनाए के धरे रहन। कटहरे का अचार बनाए रहन, करौंदे का अचार, आमे का अचार, अउ लहसुने का अचार। यही बहिनी, अउ भरुआ मिर्चा बनाए रहन बहिनी एक डिब्बा, हमरे हस्बैंड का बहुत पसंद बा। यही बहिनी, हमार कुल अचार गायब कइ दिहिन। कुल डिब्बा में बहिनी एक कली, दुई कली है, ऐसे ऐसे बचा बा, सारा अचारवा ढुआई लई गई। अरे मोरी मैया, अउर तब अउर बहिनी, कहाँ रे तोहरे सबका बताई? ये चीनी, चाहपत्ती, नमकीन, बिस्कुट, कौनो चीज बाकी नाहीं लगावे दिन बहिनी, कुल ढुआई ढुआई अपने घरे भेजवाई दिए, अपने बिटिया के बलाए बलाए। बतावा बहिनी, हम बीमारी रहन, ये हमरे मजबूरी के फायदा उठावे आए रहिन हियाँ। अब तो रहन कि ललका हमार बहुत पक्की सहेली हुए। अरे ऐसा सहेली चूल्ही भाड़ में जाए। तीन चार दिन में मारिन हमार घर खंखाड़ कइ दिहिन, एकदम से लूट लइ गइन घरे हमार सब। जीजी जाए, अब ताकत का है कि और कुछ लुटैया है? जा जा, अब तोहार हमार दोस्ती यहीं खत्म। जरा जाए बहिनी, ज्यादा लालच कइ लिहन का हो? का करी बहिनी, तिनची लालच बसी जात रहा हमरे मना में, वही का मारा गड़बड़ाए गा कमवा। गलती भई गे बहिनी, अब का करबै करी? का जनी काहे बहिनी, खाए पिए वाला चीजिया देखी थी तो हमरे कंट्रोल वाला ही ना आए हुआ ताए। तो सोचत है बहिनी, झोरवा में जौन कुल सामानवा भर भर लुकवाए है, उहे निकाल पाई जाई तो बढ़िया रहा।